आखिर ये आदमी इसके ऊपर क्यों मूत रहा है, चलिए देखते हैं। लेकिन उससे पहले चैनल को सब्सक्राइब और वीडियो को लाइक कर लीजिए। चलिए देखते हैं वीडियो, आखिर इसके साथ क्या हुआ, चलिए देखते हैं। ओहो, बड़ा वजन सामान होइ गया बा राजू, नहीं के कौनो कुली उली नाई मिले। कौ रिक्शा वक्शा नाई देखात बा कि रिक्शा वक्शा कइ ली। अरे, नासा इतना भरिन लिहन और दू ठी चार ठी गदहरा है नान नान, सबका यही कपड़ा लत्ता, मेहरारू कपड़ा लत्ता, अम्मा कपड़ा लत्ता, कुल यही भरे है। और सबका छोड़ा, आपन कई ठी हमें भरे है। चला ऐसे पैदल गावत बजावत निकरी। ओहो, ओ परदेसियों से ना किया मिलाना, परदेसियों से ना किया मिलाना, पर अरे राम झुलावन। हाँ भाई, तोरा काहे चिल्लाए जात है? का बात बा? आवत है, आवत है। हाँ, बैठ, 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 बैठ। हाँ भाई, बोला। सुना, का कहत रहे हैं? अरे भाई, का बताई, यह टाइट घरे रोज मारा जात है, 1 रुपया नाय रह गया बा हमरे लगे। और पिछली डकैती के बाद एक डकैती नाय डारा गया। अच्छा। अब कौनो जुगाड़ लगावा भाई। तब उहे बुलावत रहे हम कि हियाँ आवा। हाँ भैया। हम कहें तू चला हरी आवा। अरे भाई, हम यही के मारा आपका बुलायन है कि आपके लगे बहुत दिमाग बा। बहुत दिमाग? हम अब कौनो न कौनो जुगाड़ लगौबा जरूर। ना, ना, जुगाड़ लगाउब, हम 2 मिनट में जुगाड़ लगाउब। कैसे भाई, कैसे देखी? देखा, केहू कमाए उमाए का आवत बा। अरे पहले बतावा कैसे जुगड़वा लगौबा, कौन जुगाड़ बा? जुगाड़ हमरे पास बा ना। हाँ भाई, बतावा तो। अरे हमारे पास ऐसे ऐसे केमिकल है। ई का बा भाई, सेंधल है? नहीं, नहीं, ये केमिकल है। अच्छा भाई। ये धर, हाँ। इसको चेहरे पे लगाते हुए ना, हाँ, हाँ। तुरंत खलास। अच्छा? हाँ। कैसे भाई, कैसे? दिखाई? हाँ, दिखावा भाई तो। देखिए। हाँ। हाँ? हाँ। लगाई? अरे भाई, हमरे? हाँ। हमही बेहोश कइले बा? नहीं, नहीं, तुम्हें देखावे पड़े ना। अरे तो भाई, हमें बेहोश कइले बा? भाई, हे भाई, भाई, ए भाई, अरे राजू, हियाँ दूसरे के लूटे के रहा, हियाँ अपने बेहोश पड़ी गए। देखी पानी वानी देखी कहाँ बा। अब यह जंगले में हम पानी कहाँ पाउब दादा, ई तो जौन गड़बड़ होइ गए। चला एक दाँव और देखी भाई उठ जाते तो। ए भाई करा, भाई करा, अरे भाई करा, अरे पानी कवन जमघोटा खाए सो आई, का बताई हम। अब यार जुगाड़ इहे लागत बा, तो हवा लाग गया बहुत जोर। लावा अब यही जुगाड़ लगाई, पानी तो इस जंगल में मिलता नहीं ना। भाई, ए भाई, भाई के ना उठत है, काव करिए, हवा बहुत जोर लाग गया। लावा यही जुगाड़ लगाई। भाई, उठा, उठा। ए, ए, ई का हो, ई का हो? ए, ए, हट, हट। अरे भाई, अरे भाई, काव करी? ई का करत है? पानी ना मिला है। हाँ, का हो गया हम? अरे भाई, कानी काव लगाए लिहा हम, हाँ। और जो हम बाटे वाले गया। ओ हो। और हमें समझ ना आया, कुछ ना समझ में आया, जंगल में पानी कहाँ हेरी? ये बताया ना, इसको चेक करो, इसलिए मैं चेक करके बता रहा था तुमको। अच्छा भाई, हाँ। इतना तगड़ी चीज आई। तू काम गड़बड़ा दिया। अरे भाई, हम इतना जान कर बताओ, सब काम गड़बड़ कर दिए। अरे भाई, कुछ मिला ना, यही मारा करे पड़ा। हाँ, लेकिन बड़ा पसीना हमरे हो गया बा। हाँ भाई, पसीना बहुत बा। मूत के साले मेरा चेहरा खराब कर दिया। अब काव करी भाई, यह जंगल में पानी ना कहाँ पाए। हाँ, मेरा चेहरा बहुत खराब कर दिया साले तुम। अरे भाई, यही कहन, यही के मारा कहन, ई रुमाल फिर लेहन। अब इनका हम फिर होश में लाई। ए भाई, अच्छा, ई बात थोड़ी लाग बाय है। भाई, ए भाई। हाँ, हाँ, हाँ। उठा, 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 उठा। हाँ, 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 उठा, उठा, उठा। उठा, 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 उठा। हाँ, हाँ, हाँ। उठ जा भाई, उठ जा, उठ जा, उठ जा। हाँ, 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 भाई, उठा, उठा, उठा। उठा भाई। क्या हो गया था? अरे भाई, फिर मुँह पोछ लिया ऐसे। हाँ, फिर पोछ लिया था? हाँ। अरे, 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 अरे। लुटबा? नहीं, नहीं। अगर ऐसे लुटबा, तो कैसे काम चले जब अपने गिर गिर पर था? नहीं, नहीं, देखो कोई आ रहा है। हाँ भाई, हम देखत है, अब बताई थे। कोई पता करो, देखो कोई आ रहा है, तो तुरंत लूटा जाए। हाँ भाई, हाँ। रख लेता हूँ, हाँ। हाँ, और रख ले, रख ले। हाँ, इसको अभी नहीं लगाऊंगा। हाँ भाई। देखो, देख के आओ जल्दी, हाँ भाई। अरे भाई, कहाँ चश्मा उठाई दे? लगाओ, लगाओ। हाँ भाई, छोड़ दी भाई। ला, ला। हाँ भाई। ले भाई, हम देखत हई केहू आवत बा कि नाय। जाओ, देख कर आओ, जाओ। हम अनकत हई। जाओ, जाओ, देख के आओ। हाँ भाई। जा, जा, देख। परदेस जाके परदेसिया भूल। एकरा बताए हे, लागत बा कौनो का आवाज हमरे काने परत बा जरूर। परदेस जाके परदेस भूल न जाना पिया। अरे वाह, लागत बा कौनो लौका लंबी आसामी आवत बा का। चल थई भाई करा बताई थे जल्दी से। परदेसिया। अरे भाई करा। हाँ। ये अच्छी बहुत लंबी आसामी आवत बिया। बहुत लंबी? हाँ रे, दू दू बक्सा लेहे बा और एक बैग आगे टांगे बा। अच्छा। और खूब गाना गावत आवत बा। ये ट्रेन में उतरा है का? हमें लागत बा यही से उतरा है। अच्छा, लेकिन पैसेंजर उतरा बा? हाँ, हमें लागत मोट आसामी बा, लेकिन भाई करा। कहाँ पहुँचा भाई? बस ये हुआ जौन उ वाला जौन बाटे खंभवा ना है ना, अपन वाला। रोडवा पे। हाँ, हाँ, ये जंगलवा से लगा। जंगलवा लगा, हाँ। हाँ, वही पर डंडिया बा। चल, चल बताई। हाँ भाई, चला भाई करा, देखा जाए तो। चल बताई। हाँ, चला भाई करा। बहुत सही काम। हाँ भाई करा। भाई करा, तू का भाई, तू है जंगल, हाँ? मैंने किसी को अपना देखा भाई। दिल दे दिया। हाँ, देखो भाई, देखा। परदेस जाके परदेसिया। रुको, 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 रुको। भाई, भाई करा कहा थे, रुके तो तंकी मिलाइया है तू। भाई। भाई। यहाँ का भाई। यहाँ का भाई। हाँ। अब तक तो ये कौनो भाई नहीं देखात रहे, अब कौन? ये बड़ा भाई है, बड़ा भाई, बड़ा भाई, बड़ा भाई। ओ। हाँ। बहुत बड़े भाई। बड़े बड़े भाई। हाँ। क्या लिए हो? अरे, हमें बहुत माल बा। बहुत माल बा? हाँ, बम्बई से आवत है। बहुत बड़े भाई, मैं बहुत बड़े भाई हूँ। अच्छा, अच्छा। हाँ, 2 मिनट में काम करूंगा। तो का करी, तुम्हें माई बनेगी? माई नहीं। हाँ। अबे, तुमको कसाई बनाऊंगा मैं। हमका कसाई बनाऊंगा? भाई करा के सीधा कहा। हाँ। हाँ। बताओ, हमरे भाई का तू माई बनौबा? अरे, नहीं, नहीं, कम नहीं। ये बताओ, हाँ। कसाई हमें बनौबा? हाँ। तो बकरवा ही है यार। हाँ, बकरवा ही है वो। यही हलाल करेक बा। हाँ, यही हलाल करेक बा। तो अब तुरंत हलाल कर दी। हाँ? हाँ। रुको। हाँ भाई। रुको, ए लड़के। हाँ भाई। हमारे बहुत गुस्सा लग गया है अभी। हाँ भाई, करा बताओ भाई। बहुत गुस्सा लाग बा। हाँ। देख, पसीना छूट ही ना रहे, देख। हाँ भाई, भाई तो बा। है। हाँ। भाई है। हाँ, बोल। पसीना। बोल, बोल। पसीना ना यार, हाँ। लागत बा तोहरे मुँह पे मूत मारे बा। हो देखा भाई, इनका देखा। हम ऐसे लागत बा भैया, तोहरे सब आज तो मिल गए हो तुम। देखो पसीना हुआ भाई। एका कैसे पता लाग कि जौन बाटे से मूते रहे? अब भाई हमें ना पता बा, काफी दिन से रोके रहे। हाँ। वैसे तो ख्याल ये है। देख हमरे चेहरा पसीना छूट बा। हाँ, छूट तो बा। बहुत छूट बा, हाँ? बहुत पसीना बा भाई। भाई, बहुत पसीना भय बा तोहरे। हमारे पसीना बहुत है ना? हाँ, हाँ। देख रहे चेहरे पे? हाँ भाई, हाँ। अपना काम शुरू किया। इसको पहले लूटना है। हाँ, हाँ, पसीना मैं पोंछ रहा हूँ अभी। लगा लूँ थोड़ा केमिकल, हाँ? हाँ भाई, हाँ। जाने न पाए, हाँ? हाँ भाई, ए, जाने पकड़, पकड़, पकड़ ही भाई। क्या पकड़े रहे? हाँ भाई, बहुत पसीना भया, थोड़ा पोंछ ली तब बताई। हाँ भाई, हाँ, हाँ। अरे आ भाई, ए भाई, ए ससुरी का हियाँ लूटे भाई, भाई, बड़का भाई। चार है लूटे अपने समन। सरऊ हमार का हो, बच जाते। अब अपने बेहोश कर गया, का लूटे है भाई बा, का लूटबा तू अनका, चली तुम्हें फिर से हम होश में लाई। हाँ, हाँ। अब तो हमार मुट्ठी खतम होइ गई। हाँ, हाँ, रुक, रुक, रुक। हाँ भाई। हाँ, बहुत पसीना हो गया ना। हाँ भाई, पसीना भय बा बहुत। हाँ। नहीं, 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 पूछी नहीं। हाँ भाई, इहे तो तुहे कहा नहीं, सब केमिकल उनका चक्का खोआ। नहीं, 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 पूछी नहीं। हाँ भाई, इहे तो तुहे कहा नहीं, सब केमिकल उनका चक्का खोआ, सारे असलात छुआ के लूट ले गए हुए तब समझ। लेकर किधर गया वो? भाग गए, तुम्हें उठाए चक्कर में। भाग गए, उठाओ, उठाओ, उठाओ। अब मेहरारू घरे जाए और मारे, लावा माटी वाटी झारी। चल। चला अब अपने अड्डा चली। अरे भगवान, बहुत वजन होइ गवा यार, चलत चलत गोड़ पिराए लाग। घरा तो अब पहुँचत हई। आहा, देखी केउ घरा हमरे बा कि नाय बा। गदहरवे हमार कहाँ है? अबते पकड़ लेते हैं सारे, इनका जौन बा लइ जाए, कमाए कमाए हम खवाई, ये सारे रास्ता में ना आए सकते, तंची आई जाए जौन बा पकड़ लिए। राजू साइकिलियो पंचर बा, काका फोन किहे रहे, स्टेशनवा प उतरा रहे, पता ना कैसे आवत थे, कैसे ना। अब इन्हें चार बात देबो इनका ससुरऊ हम फोन किहन कि चला आया, तना सौकेरे फोन किहन। अब ससुर ये यही जौन बा हमें पैदल करके मार डाले, ए सिर बक्कवा। हाँ काका। अरे ससुर जौन बा, हम तुका कब न फोन किए, तू कब जौन बा आए काहे ना पाए रे? अरे काका, साइकिलिया पंचर रही, का बताई? काका, साइकिलिया पंचर, पहले उतार। अरे लावा, काव ला है काका? काव ला ही, तुहका भर के ला ही है। और काव ला ही ससुर के नाती? तुम्हारे हिन दौरा भाई दिया बतावत है, काव ला है? अरे काका, वजन न रहे कुल के हिन, तोरे सब कपड़ा लत्ता कुल ला ही, तोरे मेहरारू कपड़ा लत्ता ला ही, तोरे गदारक कपड़ा लत्ता ला ही, आपन कपड़ा लत्ता ला ही, वजन न रहे हो। कच्छवा ला आया मैं। कच्छवा? अरे बे, ओका तो भुलाइन गया ना। बिना कच्छवा कैसे रहब? नवे कच्छा पहिरा राजू, दुइ दिन जौन बा, चल के बजरिया में खरीद दिए पैसा। चला, ठीक। हाँ, पैसा तो लेन है, लेकिन बे जाने ना। हाँ। अरे सारे आज हमें मिल गई रहे चोर। कहाँ? अरे वहीं रही हम जब स्टेशनों उतरे हम ना। हाँ। वहीं झलकुट्टिया में है। अरे बेटउआ, आज तो कुल लूट लेते सारे, लेकिन का जानी कौन भगवान के कृपा रही ना कि वही सारे अबसैं बेहोश हो गए, अबसैं बेहोश हो गए। हाँ। हम नाहीं जान पाएन काहे बेहोश होत है। हम कहेन जा सारे वहीं मरा, हम चलते ही अपने घरे। अरे हैं? चला। अब तू आई हुआ भैया ना, हाँ, तो ये कुल काम है ना। काका, साइकिलिया पंचर रही, हम सोचे ना बे कनिया खुले बनवा लिए तब आओ तो लेकिन अरे घरे तो हमार बच्चा केहू दूसरे के लइ ले होता यार, साइकिलिया वाइकिलिया। काका जानत है गाँव में केहू से मांगे तब अपने अपने जोगवा। हाँ, ये तो बात। जो कहाँ दे दी? अपने अपने काम में चला गई है सब। हाँ। चला ठीक बा, ठीक बा, चला। बाबू से पहले बताई दा कि इसे मिला रे, केवन पता उनके संपर्क की होबे करे। काका लइ चला पकड़ुआ घर में धरी, अकेले हम दादा कहाँ गए? दादा घर में है। अरे तो उन्हें बुलावा, अरे सारे जौन बा काका, उठा के आराम करते, करे दा, एका धरा दा, तब मिला या उनसे। घोड़ा सार, हम कैसे कैसे आए, तू भी एहो ना जान पावत है, अब ले चली उठा अच्छा, ठीक बा, हम धर दिए। चला, तू हाँ। अच्छा, पानी वानी पिया, चला, हम धर दिए। ले चला का। चला। अरे, अरे, ओहो, एहन करिहाँ टूट गए भैया हमार आवत आवत। अब तोहरे सब हम काव कहबे करी, मार डारे आज।